एकदम मारे ही आज का कहत करीबा नमक खाए ही, पेटवा ओटवा पूरा एकदम पिरात बा। हगास लाग गया, का बताई सारे कई, एकदम से हगास लाग गया, का बताई, पेटवा नहीं सफात बा। गैसिया खुली है भाई, पेटवा सार सही भवा तनी। दतियो सरवा खुल जात है, का बताई। अबहीं तो तनी मजा आए। हाँ, बतावा। नाही, बस बढ़िया बा। और बतावा। अरे, हमार ककवा सार बहुत नरक के बा सार, कहूँ बतिया उतिया के नाहीं मिलत। अरे घोड़ा के सारे, तू कैसे बतियात हमार बुरैया? हाँ? कहाँ तोहार बुराई करते, कंपनी वाले फोन आए बाटे, हम बतिया थे। मेहरारू से बतियाता, मेहरी से? ई मेहरारू है, तू ओकरी बात मना। या मेहरारू लागत, तू हो काका यार, आए जात पीछे से कहाँ रहे? गा रहेन कुल्ला करे, अब पेटवा ओटवा बढ़िया सफाई के बाद घर ये कहाँ दे के गचे, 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 गच खाए, खाए में हटा। अरे तो, अरे पहले सुन बे, मटर आलू के ऊ बनी रही, मटर बनी रही, कचालू बना रहा, थोड़ा खाए लिहन। तो तोहिन खाया है, हम ना खाए ने, दोन बतावत है, घरा बना रहा, ई बना रहा, चार जने को सुनावा हियाँ जहाँ। वह बतावत ही पेटवा थोड़ा दवा गड़बड़ाए। अब तवन कि तू हियाँ देखे हमार बुराई बतिया चालू के या। अरे काका, बुराई ना करत है, वैसे वो पूछे लागे ना तो हम ऐसे कहे ना, "अरे हमार ककवा सार ऐसे, ऐसे बस", वो ओकर गरिया होते हैं, ओकर गरिया कहत है। अच्छा, टिबिलिया गर है, पनिया खोले है। टिबिलिया ना करे, बतियाई ली, अब तू छोड़बे हमका, बतियाई ली, फोन आए बा। पहले ये बता, टिबिलिया गवा रहे कि नहीं? अब पहले बतियाई, टिबिलिया पहले जाए, डंडा वंडा ना देखाओ काका। फोन रखा पहले जेबी में। रखा था कि नहीं? का बताई, हे ला हो, बाद में काटो। मुनमुना थे सारे आजकल। ई बतावा, नहीं, जोर से कही, रखा फोनवा। बाद में फोनो न करे। तो ई बतावा, घर है, पैपिया बिछाया खेतवा में? पैपिया बिछी बाटे। तो लइटिया आ रही ना? अब लइटिया एक बार आ रही काका, तू हमहीं से काहे पूछा था? भैया पूछ ले करा जाए के। अच्छा। ना बात करे देवे, ना कुछ, बस गाड़ी पीछे लागे रहबे हमरे। बैठा भाई, अरे जान ता चलवल ना पाइत, आए, तो बलावत है, बलावत है भैया का, बैठा, बैठा देखी तोरे तो यार खेती ना करता तो ना बोरता हमार। कुल पैपिया हमइन बिछाई, हमइन बटोरी, हमइन फैलाई। तो बड़ा का करे बने आए? बड़ा बना तो करे कौन है भैया? बुलाओ भैया, बिछाइए भैया, फिर फैलाइए। हाँ। तो बोकन, न्या आवा। ई बतावा, ये कहता पैपिया तू बिछावे गरिया खेतवा में? और का? वाह देखा, नहीं गए। छोटका जने, तू पैपिये ना बिछाया। अरे तो काका, हमहू तो टिबलब गए रहे राजू। हम कहे पैपिया बिछाया, उते खोल देते लइटिया, एबे खेतवा तो लाग जात थोर के। हाँ, तो पैपिया बिछी रही, देख के आए ना, चलाए के आए ना, भैया जाने हमरे, हम का बताए। हम तो फोन आए के बतिया लेकिन पीछे टूटा वो तो बतावा छोटका भैया, का खेतवा तो लागत बा कि ना, गाड़ी देखे? बताए दे करा, बीच में डिस्टर्ब ना करा करे हमें। लाग फोन बतिया दे तो कहा लड़की से बतियात है। समझाई दे करा काका का। बुराई बतिया थे। से निकल का होता हूँ, हम तो ना पीछे झाड़िया में काव करे गे रहे। और ना दे पीछे राजू पर। कुल्ला करे के रही झाड़िया में है और कहाँ देंगे हुआ चक्कर तो। बतावा, इनके सभ्यता बा, तोरे सभ्यता ना है ना। हाँ, ना है बा हमरे। भैया तो बा ना। हाँ। तो भैया बतिया फिर। तो ई बतावा, खेतवा लग गा? हाँ, एक बार लग गया, कंपनिया खोलाए ही। हाँ। जाया देख ही आया ओका। ओका जाए देख के आया, ककनिया आया कहीं बहिनी। हाँ, काका, चला जा, अब चला जाई। जा तू, जा। चला, हम देख ले भैया, गुस्सा आता है, अब का बताई? तू समझावा इनका। गुस्सा ना, अब बजेंगे, अब बजेंगे, जा। जा देख अच्छा, अच्छा, चला, अच्छा, तू जा खेतवा देख के आ, ओकरी बदिया आवा ना, हमरे तो नहीं है। हम वैसे जाएंगे, फोन आवा हाँ, हमार। जा, जल्दी लौटा। ठीक बाटे। हाँ। अच्छा भैया, गन्नो उन्नो बढ़िया बा? पाइपिया वाइपिया ना बटोर, अब जौन पर ऐसे पड़ा रहे। अरे बटोर लिहा राजू, एका बतावा, एका काव समझाई? आय, अब समझाई तो चढ़ बैठी हैं। आय, बड़ा होइगा हाँ, इनके सबका समझाऊ बेकार बाटे। आय। रहाय दा, जौन मन कहे तौन करे, चाहे लागे चाहे ना लागे, जौन सींच पाओ सींचब। हाँ, ठीक अब बा। का करी, अपने जितबे देखियो ना जात ना, खेतिया बरिया बिला, तब अकेले तू कहाँ ले करा? तो गन्नवा लाग गई बा? हाँ, लाग गए बा। कुल का ओकरे सिंचबे, ओका पर्चिया आ रही, ओका कटौबे कहिया। हाँ, तो उहे कटावे के रहा। एक काम करे तो कैसे करा जाए कि मनई छोलवाए दी कि बिहारी लगवावा जाए? नाहीं, बिहारी छोलवा, मनई सुनत ना यहाँ केहू ऐसे भी। हाँ। उनका काट के कहाँ तक दिए गन्नवा, उनका काट के दिए केहू टाइम ना है ना। सही बात, या काट के दिए के ना टाइम बा। वो अके जने के बुलाए ली, जोन खेतवा में गा, उनसे पहले राय सलाह ले ली। हाँ, बुलाए ला, बुलाए ला। बुलाई। ए जोखन, जोखन हो, अरे खेतवा में पैपिया बटोर भया कि नाय? बटोरत है। बटोरत है, हियाँ आवा तो। बतावा, इनका बलाए उपनाए सुनाए परत है, कह दाँव बलाई। अब हमें परेशान होइ जाई, पूछ ली, नाहीं तो मनेवन से कटवा दी, ज्यादा ठीक परे। ठीक है, ठीक है, हाँ, जैसे मन पहले परिचय कर ली, अगर काटे के तैयार हुए, काट के मनेवन देखता है तो, न देखता तैयार हुए, तो बिहारी लगो, काव करब, ये पैसवा खर्चा हुए, उन्हन पहले लिए थे, अब खाना पीना कुल के जुगाड़ करे के पड़ी। ठीक है। हाँ, तो बोला, ए भैया, यहाँ आवा तो। का बताई, हमरे काका न सुख से पैपिया बटोरे दिए, न उठे दिए, न कुछ करे दिए। हम तो बड़े परेशान हो गए अपने काका से। यहाँ आवा, बैठा, जैसे हाँ, बैठी है। ए, यहाँ बैठा। भैया कहा था ना? हाँ। भैया कहा था कि का कहते गन्नो भैया कहते ही तोहार दिमाग का बुढ़ौती में। हाँ, तो भैया तो बैठा, हमसे तो ना कहीं भैया कुछ। अरे, जब तू खेतवा चला गया ना, तो हमरे तुम बतियाए लागेन, तो ये कहिन, "काका हो, पर्चिया आए बाटे।" हाँ, तो? तो गन्नवा छिलावे बा, तो कैसे करी, मनई लगवाई कि बिहारी से? तो कहिन, "मनई ना सुनता, अगर काट के दे देबा गन्नवा।" तू राजू काका हमरे पिछवा काहे पड़े रहत है? तुम्हें ससुरारी जाए, तुम्हें ससुरारी जाए खोए। भैया देख ले, उल्टा बोलत है। आय? हाँ। बताए दा, जाए के बा कि ना जाए के बा? हाँ, जाए के ना बा, बताओ, और का करे के बा, बताओ। हाँ, तो ई कहत ही, गन्नवा कटवाए देबा भैया के सतवा कि बिहारी लगवाए दी। यही पर्चे के मारा तो बलाए है कि समझ ली। भैया, पैसा वैसा बा ना दिए, भैया के सतवा हमहू लाग जाबे, गन्नवा कटवाए देबे। तो कटवा दे जाबे? हाँ, भैया पूछ ले। हाँ, और जवन ससुररिया में तोरे ऊ रहा, बियाहवा पर रहा, जाबे ना? नहीं। हाँ। पैसा देबे तबे न जाबे। तो अबहीं कुल पैसा तो अपना रख लिए थे। यह ना कहते कि तो लाके धारे दे दे कुछ। अरे दिन जाए, जैसे अब खेतवा तो लाग जाए, लाग बा, तो एक बार पूछत है, अगर जाए कोई ससुररिया ठीक बा, न जाए कोई तो गन्नवा कटवाए लीन जाए। पैसवा के बचत होइ जाए। नाहीं तो गन्नवा पहले कटवाए ला, ससुरिया चला जाबे बीच में। हाँ। संझा सवेरे में चला जाबे हम। अच्छा। चला ठीक बा, फिर गन्नवा कर, एक काम करा भैया ना, हाँ। तो गौवा में जनवा जा। ठीक बा, ठीक बा। हाँ, गन्नवा लेकिन गन्ना कटवाओ। हाँ। बाद में ना कहा काके कि चला के टाली लादा गन्ना, हमें बस के ना बाटे, भैया ला दिए या तू ला दे। अरे तो हम बुढ़ौतिया में गन्ना लादब, पगलाइ गए है तो ना। आय, बुढ़ौतिया में चली ना पावत ही, हम गन्ना लादब। तो या तो हमसे गन्ना लदवाए ले, या तो हमसे गन्ना। तो जानता है, वो भैया का कहते तो कैसे ना लदबे यार, लदबे ना तो कैसे होए? लादे तो परबे करे। देखा काका, हम गन्ना लादवाद ना पाउब, ठीक बा? जोन करे क हो तोन करा, जा बिहारी से कटवाए ले, बात खत्म बा। हाँ। एकरे बाती भैया बैलू ना, ना जानता हा? हाँ। हाँ, एक काम करा, तू बिहारी बलवाए लिया। आय? ठीक बा, ठीक बा। काहे से अब्बे कहि दी, अब्बे अकेले तू परेशान होब्या। इनका जानता हा भाई, पाइप बटोरे कहेन बलाए लेन, चिल्लाए लागिन। आय? अपने का कहत फिर बिहारी कइ लिया और गन्नवा दिया कटवाए, ना झुराई जाती है। कुल काका बतावा करत है, कुछ अपनो कइला करा। 1 घंटा से ही झाड़ी करे आए ही, बतियात है यही ट्यूबवेल पर। एक काम करा, तू जा पाइप बटोर के आवा। हाँ, जा। तो हम जाते हैं ना। हाँ, जा। काहे बुलाया है फिर? जा। हाँ, भैया समझा जाए के। हाँ। हाँ। तो जानता भैया, ओकर बिहारी गन्ना उन्ना बलवाए के कटवाए लिया, और इशारा बहेला जाए ससुरारी में 4 दिन रहे। हाँ? ठीक बा, ठीक बा, चला। हाँ, चला, चला। तू घरे चला। एक काम करा, घर बैठा। घर अब एक बैठ, सुना। बैठ। हाँ। भैया, ये लागे बतिया लेत है। हाँ। कहा थे काका हो? हाँ। पेंशनिया के पैसवा ना? हाँ। पेंशनिया के पैसवा जाके बैंकवा से निकलवाए ला, बिहरिया लगाए देते, गन्नवा कट गया, कहो भैया। ऐसे कैला? हाँ। हमहू ससुरारी चला जाबे। चल। का टुकुर टुकुर देखा था, पेंसिल निकाले कहें तो टुकुर टुकुर ही देखा अरे था। तो निकाल देबे, पहले समझे तो देबे, कितना निकाले के बा, कितना नाहीं। हाँ तो भैया समझ लेते हैं ना, का बतावत है हमें। कितना निकाल ली भैया, कितने में होइ गए? निकाल ला, 5000 रुपया निकाल ला। 5000 निकाल ली? 1000 हमें दे दिया हमसे। देख लिया। ससुरिया जाबे भैया। अरे गन्नवा कट जाए दा, गन्नवा के पैसवा आए तब चला जाए ससुरारी तो। अरे ससुरारी के तलब डारे रहा। अरे तो का करी, ससुरारी से फोन आए। अच्छा चला, तू 1000 ले लिया, हाँ? हाँ, ठीक बा काका। बस? हाँ। लेकिन हाँ, गन्नवा लदवाया, तू तो पैपिया बटोरिया है। पैपिया जात है, जब पैसवा निकलबे पेंशनिया वाली, वही भेड़ियो लाग जिहे, का करे बझौबे काका, तुहू बात समझा करा, एक ना बहुत काम बा। हाँ। कहूँ उनके पानी सिंचावे के बा, कहूँ उनके सिंचावे के बा। एक तो ससुरवा में कहते मीटर से ऊ लगवाए जा, बॉक्स दूसर, बार बार करंट मारत, वो कहता ना पैसा बा, वो कहता पैसा ना बा, तो हाँ भैया, करंट मारत है कि खाए टाइम आगत है यार, ये वार यार। नाहीं, करंट आवत बा लागत। एक दिन जाते उंगलिया छुआए देता, पता लागे खाए टाइम लागत। ओका तो पहले बनवाए देब राजू। हाँ। हाँ। ओका बनवाए दे। ओका पहले बनवाए देब। हाँ। अच्छा भैया, हम जाते हैं। ठीक बा काका, हम जाते हैं। अरे, हमें ले आए चला ना। अरे भैया, लेके ही हम। अच्छा, चला। ए भैया, चली बैंकिया में से रुपया निकाल ले, एकरे सथवा चला जाए ना। चला, बैंक हो जाए एक बार। ओकरी बदिया ना, ये कई सारे बैलू ना है ना, अब अंगूठो लगा, कानी कितना निकाल ले रुपया। नहीं, बिहान सवेरे निकलवा, बिहान सवेरे चला। हाँ, बिहान सवेरे निकलवा दे। पूरी सब्जी बनी बा घरे, चला पहले खाई। चला, ओकरा चाप के खा। तब फिर देखा जाए। आराम से खाया ना, पेट वेट झरे लागत है। नहीं, नहीं यार।